जय राम फूफा। अरे न के गोड़वा तो बाप धरिए, गोड़ ना धर का था। हाथ बैठा था, धइ ले ना, तू धर हम धरी, बात एक्के भा। जबान ना लड़ा फालतू। बात है मोटे। हाँ फूफा। अपन सदिया कब करता है? अरे बस 2 घंटा बाद। ये कौन जवाब है? पहले ही बताओ, ये कैसन सवाल आटे? तोहका ना पता चले, जब हमार बियाह होए, तब तो सबके एक हफ्ता पहले जो ना लत फान के चला उबे। कहे रे, सरुना दी कौनो काम है, चल धू छुछुआए। बाबू, काम बाटे ना, चलते देखब के दुआरे बैठ के। सुरती खाए लगे सरुना दी तू। अरे बाबू, पहले पूरी बात सुन लेवा करा, सुरती ना खाइत। हाँ। चलते के दुआरे कुछ देर ताश खेलब। ससुर के नाती ताश खेलब, खेलबू जुआरी बनबू तू? अरे बाबू, जुआरी ना, मतलब चलते टाइम पास करब। बरसतिया में का करबे करब जो ना बैठ के घरा, अब चलते हुआँ टाइम पास होइ जाए थोड़ बहुत। अरे तो ससुर के नाती कौनो काम करबू तबे तो पता लागे कि हाँ काम है घरे में। हमेशा बाबू बरबरात रहत है, बरसतिया में तोहरे बैठे रहाइस ना रहत। हाँ नहीं, चलो नाचा तू गली गली। नाचा तू। अच्छा ई बताओ कौन कमवा है? लेके चला जा चुप्पे सिलेंडर भरा लावा। हे बाबू, छोट मोट काम हम ना करी, बता। ई साले छोट मोट काम आटे? हाँ, तो ये प्यार से कह देता, जाते भरा लाउब का। तो का करके जाती है? ले जो डा भाग। कहते बाबू? हाँ। पैसो दे, फिर सिलेंडर भराइए। अच्छा, अरे बुढ़ाई तो पैसा मांगत या तू हमसे? जब हमरे लगे ना आए बात का करी, तोहार कसम, पैसा सही सही ना बा। पहले बता, तोर पैसा ना है ना? ना बाटे, यही ताई कसम खा ले, तोहरे विश्वास ना होत ना। पैसा है, चुप मारे लइ चला जा, ज्यादा बकवास ना करे। जबरदस्ती फंसाए देबे, जौन आटे बड़का भैया ना कहता कि एको बार सिलेंडर भरावे, खमैन बार बार भराई। ज्यादा ही ना होता है। जात ही। जब हट। जवाब सवाल दुनिया भर कर रही है, जब देखा तब। आराम धरा। आराम से तो धरते ही बाबू, कहते हमसे गरीब तो ई सिलेंडर आए। अब जानता अगर एका लइ जात कि कतो बरसात भई बस सरक के गिर गए, हाँ। हाथ टूट गया या गोड़ टूट गया। कसम से खाए कहते जो ना सरकारी हॉस्पिटल में दवाई ना कराउब, हम प्राइवेट हॉस्पिटल में दवाई कराउब, तोहका एकदम कंगाल बनाए दे, बता देते ही। अरे ससुर के नाती कुल घरो ये लखे ना हमका कंगाल बनवाई क्या? चुप्पे चला जा लेके। जा तो है ये ही का। जा भाग। अथोड़ के जल्दी आया, बता देते तोरे फूफा वैया आज। ठीक है, उन्हों बरसाती में कोनो काम नहीं, नहीं आवत है। जा। बुढ़ा जाए हमरे बाबू छठियार के यहाँ बा। अब इनके दिमाग कम हो ज्यादा चलत। जब देखो बोलते रहत। एका हो ना सब का होई। बाबू, ए बाबू। हाँ। हियाँ आवत हो। अब साइकिल खराब है, हम साइकिल से लाऊ ना जाब। का बात है? का तही? हाँ। ई साइकिल के ना अगली में हवा ना बाटे। कैसे भाई? अब हमका का पता, चलावत तू है कि हम? अबे संझा के लइके रहू घूमे, बताओ दिया, हम लाइक पंचर करी धरे ही। अरे हाँ, अब इहो हम पंचरे हम के ही, बता, बता। कहते बाबू? हाँ। ना होत गड़िए के चबिये दे दे तो जाए गड़िए से भरा ले आई सिलेंडरवा, जल्दी होइ जात। लबर लबर गाड़ी चलावे कह दे, अबे कौन उमर भवा तो गाड़ी चलावे क्या? हाँ, उमर ही ना भवा, बता, बता, सब काम करे बिना उमर होइ गया है और गाड़ी चलावे बिना ना। और जानता है, अब जब हम लाठी लेके चले लागब एकदम बुढ़ाए के निहुर के ना, तब देहा गाड़ी चलावे का है। ज्यादा जबान जिन लड़े, बता देत ही। काम एको पैसे ना है, जबान लड़ाओ कह दे बस। जात ही। जा भाग के ले जा जल्दी। अब पैदल जाबो करब हम। चाहे कैसनो जा, से नहीं मतलब है। भाग के जा जल्दी, भरा के लेके आवा। अपनो जाए खुद पता चलत। आ जल्दी आया, पाले पोसे है ये जबान लड़ा भाई साले। हे, हे, भैया रुका। का हुआ हो? उ, का थे भैया? हाँ। हमरे घरे यार सिलेंडर खतम होइ रहन। हाँ। भगवान बरसू देहेन। हाँ। चूल्हा में पानी चला गा, लकड़ी भीज गए। उ कहत ही 1000 रुपया दे देते यार, सिलेंडर भरावे बिना। अरे तो यार, ई दुनिया भर के कहानी का रचाता है? डायरेक्ट का 1000 रुपया उधार दे दे, सिलेंडर भरावे क्या यार? हाँ, हाँ भैया, बहुत समझदार है, दे दे ना। हाँ, तो काहे दे दी हम? अरे यार, बताए तो यार, अगर जौन आटे भाई, मुसीबत में अगर इंसान इंसान के कामे ना आए, तो कौने काम का इंसान है, बतावा? हाँ, लेकिन तू इंसान ना है ना, गदहा है। का बात करता है यार तू, तू हमरे बाबू खान है एकदम। उन्हू अगर शुरू होइ जइहें तो अंट संट बोल के बहाइ देइहें। यार, तोरे बबुए तो कहत हन गदहा। अरे, तू प्यार से बोलावत हन गदहा हमका। अच्छा। हाँ। अब गुस्सा में बोलावत हन तो का? अरे हे लौंडे, हियाँ आओ, ये का कहत हन। चला ठीक है, दे देत ही यार, बहुत जरूरी रहन यार हमका पैसा। अरे भैया, अब जान ले, ये सिलेंडर भराइ लेब, दे देब तोहका। ले। चला ठीक है भैया, चलते हैं भैया। हाँ, हाँ। ए भैया। हाँ भैया। उ कहत ही, हाँ, हाँ। कब देबे उधरवा? अरे यार भैया, लै ला ना 2-4 दिन में, चलते हैं। चला ठीक है। ए! हाँ, हाँ भैया। उ कहत ही यार। हाँ। यार, कब देबे यार उधरवा यार? हमका बहुत जरूरी है यार। हाँ, हाँ, कोनो बात नहीं ना, लै ला भाई, हमार काम होइ जाए, फिर तोका लौटाए देब। नहीं, सही है। ठीक है, चलते हैं। हाँ, हाँ। लेकिन यार, एक बात ही बतावा यार। का हो? यार, हम बहुत जरूरी काम से जात रहे यार, हमका पैसा काम है यार, हमार उधार वापस करा यार। अरे यार भैया, हम कहा तो एक आध हफ्ता में लै ला, जुगाड़ होइ जाए हमरे लगे, अब वहीं सिलेंडर भरा ली, जरूरी है यार, तो तोहका दे देबे यार। चलो ठीक है, लेकिन यार, ए यार, कब देबे उधरवा हमार? अरे यार, लै ला भैया यार, कहा तो ही, काम होइ जाए, हम तोहका दे देब, कोनो दिक्कत थोड़ी है, पैसा आवे बस हमरे लगा। चला ठीक है, लेकिन यार भैया यार, ई बताओ यार, बहुत ज्यादा जरूरी यार, कब देबे यार? अरे यार, हना ले, दे, पैसा दे, देरी ना भाई, मांगे लगबे। हना ले, हमका तो पैसा न चाहिए। अरे तो यार, काहे फेंकत है यार? हमका यही आदत तोहार बहुत अच्छी लागत। अब देखा, उधार ले, उधार दे दे यार, तोहरो काम होइ जा, हमरो काम होइ जे यार। कौन हमार काम होइ गवा? अबे सिलेंडर भरौबे ना भाई। जयराम जी की। सोता है का? जयराम। अरे रिश्तेदार, बैठे भैया। जयराम जी की। जयराम, जयराम, बैठा। और का हाल चाल है? भैया, हाँ, बढ़िया यार, पानी सानी बहुत कम बरसत है यार, धान लगाए ही। आज तो बारिश भय। अरे वैसे हल्का फुल्का होइ गया है बस। अच्छा, तो देखात ना है ना वो? हाँ, एक जने यहाँ कहाँ सिलेंडर भरावे। अच्छा। आवत होइहैं। और सब? और सब खेते कहाँ का? हाँ, और सब खेते का है। और का हाल या, बढ़िया है? हाँ, घरे बढ़िया, हम कहे चली घूम आई। ना, बढ़िया करे, अब चाहबे करे भाई। सावन चलता है, हम कहे चली घूम आई, फिर राखी के लिए आए जाओ। चला ठीक है, कौनो बात नहीं ना, ऐसे चला आवा करा। आज तो तू ही नहीं होते। हम समय ना पाए, देखा है, धाने उन्हें छुट्टी पाए रहे, वहीं रहे अब। सोवत हा, समय नहीं पाते। यहाँ आइए, आराम धरा, आराम से धरा। जयराम फूफा। अरे नके गोड़वा तो हाँ बाप धरिए, गोड़ ना धर का था। हाथ बैठे ता धई ले ना, तू धर हम धरी, बात एक्के भय। जबान ना लड़ा फालतू। फालतू। हाल चाल कायदे के नाही, मनई कहा पहुँचते गोड़ धरी हम। कहो छोटू। हाँ फूफा। ये सिलेंडर भरावत है कि ढोवत है कि पढ़बो लिखब करते हैं? एक बात बताई फूफा, आ यार ढंग से रहा, बता देते, पढ़ाई लिखाई तो जाया ना। ये देखा था बाबू खता खता मार डावत है, स्कूल जाके नौबत ही ना आया अभी तक का, जब से स्कूल खुला। अरे तई आराम से बोला। आराम से बोलता ही। लेकिन यार तू कहा था खटा था ही, पहले से तो शरीर तो आज सुधर गया है, मोटा ना। बाबू हो। हाँ। फूफा के रोक ले, बता देते हैं, उते मान नजर लगा देन। काजर लाग लगा दे हमरे, नहीं पतरा जब तब। ससुर हरामजादा, तोका बखानता तो वहाँ। का बखानता है? अरे जबान ज्यादा लाग जा, चुप्पे पानी लेके आओ, भाग। जा तो सिलेंडर वो तू ले जाबे लगौबे कि हम लगाए दी? अब आए धरब हम। पानी लाग दे दे, सिलेंडर लग जाए धरे आप। ठीक है। कहा था ही? हाँ। पहले तो इतना नवादी ना रहन, अब कैसे इतना नवादी होइ गए? अरे कुछ ना, कौनो काम धंधा रहबे नहीं करत, हमू हमू नाचत रही है, यह गली वह गली, इनके घरे उनके घरे बस। हमका लगता संगत का असर, गलत लौंडा के संगत। हाँ, बस उहे बतिया है। तब है ये आई थे भाई। और पहले बहुत अच्छा लौंडा रहन। ठीक ठाक रहन, बिचवा में गड़बड़ा गया है थोड़ा, अब का बताई अब। अभी बार हमरे क्यों ना जाती ही, घूमत रहत हो दिन में। हाँ, मान ला कतौ पठाउब ना, आई का आई कह के रह जाए। सही बात। नहीं। अच्छा रिश्तेदार, तो ये बैठा, हम एक नंबर से लौटाई आए। हाँ, निपटे आवा। हाँ। बात है मोटे। हाँ फुआ। अपन सदिया कब करता है? अरे बस 2 घंटा बाद। ये कौन जवाब है? पहले ही बताओ, ये कैसन सवाल आटे? तोहका ना पता चले, जब हमार बियाह होए, तब तो सबके एक हफ्ता पहले जौन लत फन के चला उबे। बात कर। उ ना मतलब यार। तब का मतलब है? जले नमक छिड़कत हा तू हमरे? वह पूछे थे, कतो देखे ओखे कि लव मैरिज कतो सेट करता है? अरे ना है, अबे कुछ ना भाई, जौन बाप हाँ देखा था उनका, पहले उनके काम हो, फिर देखिए बियाह गवन बाद में। और ई ना बार बार पूछ के ना, उ जौन जले नमक ना छिड़के करा, बता देते, नहीं ठीक है ना, कतो कोनो दिन अंट संट बोल दे तो ये बाबू कहिए जौन फूफा अपने उल्टा सीधा बोल दे है, बता देते ही। चुपचाप पानी पी ले, रहा खोई रहा, नहीं चला जा, बता देते ही हो। बुलाई का तेरे बाबू का? बुलाए ला का, उनका बुढ़ऊ डराई थी हम, बहुत इज्जत कैली ना। कहो, बाबू का अपने बुढ़ऊ कहा था? अब फूफा है, तू का भाई फिर उल्टा सीधा बोल दे कि तो पानी पी ले, और रहा खोई रहा, नहीं जा। हो चुका तो है बियाह।